के प्रधानवा का पतोहिया खेतवा में गई। परी जाए दादा, अइसन गाँव है, टट्टी करे के दाव नाहीं मिलत है। अरे बपई हो, कहाँ हम दाव हेरी, हमार पेटवा बहुत मड़वरत है। कमवा वराई ग बहिनी कि चलत अबहीं जोड़इयवा हुआ था घर के। अरे भौजी, इतने जल्दी वराई जाई? वही तो बड़ा मगजमारी है। या जिज्जी, जिज्जी हो। या जैसा ललका जिज्जी बोलावे। हे आवत ही दौड़ते, का बात है दादा? ये हमारे जिज्जी गजब परी जाए। उ का होई ग हो? ये हमारे जिज्जी गरहन खेतवा करिया घास काटे। का होई ग हो, क्यों कुछ कहि देस तू, हैं? ये नाही जिज्जी, कौनो दहिजरा पूत का कही, हम केकर हिम्मत है? अरे तब का होई ग दादा, बतिया बताओ। ये अपने गौवा के प्रधानवा का पतोहिया खेतवा में गई। ये दादा, अबही तो ये समय बियाहवा भा है हो, तो नहीं ना बियली दुलहिन ही। ये हमारे जिज्जी बर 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 जूड़ा वाली, जूड़ा वाली करत रही तुहां। अरे ये तो भतार काटी हम्मा काहे कहिस उल्टा सीधा। या भौजी, अपन जबान ना खराब कराओ, गारी वारी ना दियो। ये हिया ललका भौजी, हम तो नहीं कुछ कहत रही। ये हमारे बहिनी पूरी बात नहीं सुनियन, खाली जूड़ा, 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 जूड़ा वाली करत रही। जाव ललका भौजी, कोनो इहे बड़की भौजी खाली जूड़ा बान्हत ही संसरवा मा। हूँ गजब ही झगड़ा कराई देबू प्रधान की हंस। तो हम्मा कहत हुई तो उनका करनी बनाई देबे, चाहे जौन हुए। अरे हमारा जिज्जी, अरे दिमाग से काम लियाओ, कुछ न कहे आओ। अरे प्रधानवा बड़ा बरुआर मनई है। हाय रे बप्पई, अरे अबहीं तो बियहवा ए समय भा हो, नइये न बियली बाय। लुक के रोजिया अम्मा से अपने कहबो किहे ना कि चली अम्मा दुलहिन देखि आवा जा प्रधान की हाँ। ये हमारे बहिनी नीक नेउर खूब बढ़िया पहिने वहिने बा हो। ए, प्रधान के संडास नाई बना बा, लैट्रिन रूम। तब गहुई बहरिया भीतर हो। अरे गजब परी जा जिज्जी, देख लिहन दादा बौराई गयान। बड़ी ससुइया उनके खाई तड़ी बा, कैसे दिन में भेज दिहिस। अरे तो नुअन नुअन से नाई गलत है, पतोहियो से तेज तर्रा काय होई और का कहो जिज्जी। एकरे खेते में बाय। अरे जिज्जी, अब उ खेत वते चीन्ही के जाई का, चाहे जेकरे खेते में बाय, बाय तो। कहाँ से तू वहाँ टपकी परी हो ललका भौजी, दखिनहा भौजी घर? अरे हमार बहिनी खेते खरियाने हमरे लोग का कामे रहत है, जनता है यू। ये हाँ भुलाई गन। ना बढ़िया हमरे लोग बतुआत रहे न रंगमा भंग डार दिहू। जुगुर छल्ला बहिनी से चार झोंक बतुआयु नाई पायन। अरे हमारे जिज्जी, हम तो कही तो चलाओ। हम देखो किरकिरिया खा कही तो जूड़ा वाली, जूड़ा वाली मोटकी उटकी से कुछ सुने ना है। ये बाऊ सस्पेंशन मा हई, कहत ही कुछ सुने ना है। एकदम क्लियर सुने होती तो जात सब। गैस लगाए ही, खाली गैस। अरे हमारे बहिनी गैस नाई लगाए ना हो। के कनवा सुनबू तब विश्वासवा होई का? दादा केहू दूसरे के पतोह देख ले हो, अब प्रधान का पतोह तो नाई जाई खेते में। अरे बड़की भौजी ना कहो कि प्रधान का पतोह नाई जाई खेते में। आजकल का पतोह बड़ी होशियार होती है, एटरिंग लैटरिंग नाई बनवाए है तो मारी जिद के बहरे चली गई होई कि लियो नाई बनवाए हो तो जाओ, जाई के बहरे कराए। हाँ बहिनी, बतिया कुछ ऐसा लागत है हो। ये हमारे जिज्जी ना आओ, देखो ना ताव हाली भागो चलाओ, नहीं चली जाई अब घरे। अरे इतने देर में कैसे वह चली जाई है घरे? हाँ, अबही बाहरे भीतर का जगह ही है, ये रथ है। चली दीदी, चली, चली जिज्जी, लपक चलाओ। तू छल्ला बहिनी, तुम चलाओ। अरे तो हम का करे जाई, जब हम नहीं कुछ कहती बा उल्टा सीधा, तो का करे जाई? नहीं बहिनी, चलाओ, काहे ना चलाओ? ये कहत रही दुल्हनिया देखे तो चलो, देखे तो लियाओ। ए हाँ हो दखिनहा भौजी, तोहरे बड़ा दिमाग है, चलो अच्छे है देख ली। फकीर तो अगर हम कुछ कही तो बनाए देब उनका करनी। नई नबियली दुल्हन हुए, नई नबियली के राही रहा है। पूरे छल्ला नाई केहू सही है। ए नाही बहिनी, दिमाग से काम लियो हो, प्रधनवा FIR दर्ज कराई दी जानी, कुछ नहीं कहे लायक है, चुपाई मार मार सुन लिया जाई, बाद में खबर लिया जाई। जुगुर छल्ला बहिनी, दिमाग से काम लिया के बाय। अच्छा चलो चलो भौजी लोग, कहत हो तो सही लिया। हमार बहिनी के जाने तुहे ना कुछ कहत हुए हो, जिज्जी खाली कहत हुए, लेकिन तो कहत रही जिज्जी का। भौजी तब चलो जल्दी। चलो बहिनी। एक सेकंड यह नाते चुप रहन कि जौने नीक से सब जने हम्मे देख लियो। गजब परी जाए दादा, अइसन गाँव है टट्टी करे के दाव नाई मिलत है। उखड़ी, अरहरी, गन्ना, गड़हा, घुड़ही, कुल जगह ही टट्टी करे के दाव हेरो यह गाँव। अरे कुल वही हमरे महतारी बापे के लागे प्रधान के यहाँ बियाह करे रहे, लैटरिन रूम उनके बनल ही नाई है। जाना तो वीडियो देखे वाले खाली खेतवे भर है, घरा का मोटा चाल है, ई नाते तो नाई बना है लैटरिन, या कि नाई? अरे बपई हो, कहाँ हम दाव हेरी, हमार पेटवा बहुत मड़वरत है। ससुइया हमार यतनी खतरनाक ही कहत ही, "अंगो, अंगो, अबही ना जाओ, राती के जाओ।" अरे जानत हो सब जने, हमार बुढ़िया ससुइया सूतत रही, हम चुप्पे से चली आए। मने बताओ, इहो कुल कोनो रोके वाली चीज हो? अच्छा सुनो, जे ना जाने ते हम्मे जान लो, हमार नाम है गुलाबो। अरे दादा, कहाँ दाव हेरी नरक होई, कही मोटकी जिज्जिया जौन बा जुड़वा वाली, ओकरे गाँव में लाग भाटे दीन बाप महतारी हमार। अरे नाई जाने सब है, हमरे दादा कहत रहे बड़ा फेमस गाँव है, वहाँ का जीजी बड़ी फेमस है। और सुनी थे यही गौवा में एक मिली बड़ी फेमस बा, ओकर नाम है जुगुर छल्ला, बड़ी भौकाली ही। ये तो भौकलहिया जुगुर छल्ली, तोरे गौवा में भी लैटरिन नाई बना है केहू। सारा दोष, सारा दोष हमरे दादा का है, खेत देखी का प्रधनवा के यहाँ बियाह कइ दीन हमार। खेत लइके चाटी, लैटरिन बनले ना है, खेत में डुडुआई थे। अरे एक मिली यही गौवा में दखिनहिया ही, ओकरे तो मुड़वा पर से सड़िया कब्बो गिरबे नहीं करे। चाहे आन्ही आवे, चाहे बौखा, चाहे बयारी बहे, हर घड़ी उनके मुड़े पे साड़ी रही। और एक मिली पतर सुपटही कही जुल्फहिया, सुनरकी, ललकी। यन्हना के नाव सुन के हमार दादा माई लाई के हम फाट गए परधनवा किहाँ। अरे ललकी, दखिनहिया, जुगुर छल्लिया, बड़की जिज्जिया, जुड़हिया, इन्हने देख के लार फाट गए। हे वीडियो देखा ले नवा नवेले लड़के, लैट्रिन रूम बनवा लियो, कमा कमा तब बियाह के का मेहरारू लाओ। आज 27 जुलाई हुआ, सबसे पहले एचडी कार्टून मूवी चैनल और आरकेडी कार्टून वीडियो में हमें देखे हो, सब जने चोरवन का देखे के समय लाई यही अपने वीडियो में।